का कहती हो फोन में? जहाँ जा झरबैली झांखर हो जात हो। हाँ? तुम्हें बरे को तो 2 मिनट को तो अगर आदमी बात करे लगे, तुम आफत कर लेती हो यार। फोन काट रहे, फिर ऊपर मार मिलाए परी हो। का है? अगर अपन इज्जत चाहत हो, तो एके शादी जल्दी कर देउ, और नहीं कौनो के मुँह दिखाए लेके न रहियो। काहे, का होइगा? आज तो हद हुई गई। यह घर मा पहुड़ी रही सारा दिन। हाँ। हैं? ऐसे कहा कि घर का काम कर दे। हाँ। तो कहा थी कि हम न करबे। हैं? कहती हमार सर दर्द होत है, तो हम कहा जा हारे चली जा। हैं? हम धान लागे जदे कि सड़ौना उड़ौना तो नहीं है। तो कहती कि हमसे गुर्रा के बोली। हाँ। कहती कि हम न जइबे हूँ। तो हम खिसिया के फिर हम ही गए। हैं? उनसे थोड़ी देर बाद आए तो लौंडवा पहले ही अंदर मुँह मुँह जोड़े बतलात रही, मार लिटियान रही। हैं? ओ, हम ओखा हड़का दड़का मारा दो तीन चप्पल चप्पल मुँह मा, हैं? या आगे आके खड़ी हुई गई हमरे, आ हमसे लड़े लागे, हैं? तै तू कार करे, आ कहती कि ओका हाथ न छोड़ दियो, मार न दियो, हम यही के साथ बस शादी कर ले, हैं? कहाँ है? हैं? ओ, वो लौंडा भाग गए, ओखा हम घर में बंद कर दिए कमरा में। का यही जवान बे है का, हैं? टोला मोहल्ला में देखी थी सबकी बहिनी बिटिया कितना इज्जत मर्यादा से रहती है, हैं? जब से यार पहले सही रही, जब से तुम फोन देवाए हो तब से ये बिगड़ी है। अरे हम तो कहे बप्पा हमका फोन देवा दो, हमका ऑनलाइन पढ़ाई करे के, तो हम देवा दीन। हाँ तो पढ़े तो रही है। काना खुथरा लंगड़ा लूल जौन मिले एक हम मरी देव। हम पूरा नकुअन हुई गए, छक गए, हम गंगा नहा ले। तो इतना पैसा कहाँ से दहेज में दी जाई? हम नहीं जानी। घर, खेत खरियान, घर दुआर चाहे जो कुछ बेचो, एखा जल्दी निपटाओ। और सुन लेव, एखा बियाह हुई जाए तो एखा चौथी ले ना चले जाए। कह दियो कि हमरे चौथी नहीं होती है, या साल 2 साल होन रही तो एके बुद्धि ठिकाने आ जाई।